देखो बप्पा, जवन तू ई दूसर बियाह कई के ना हमरे प्यार में बंटवारा कई दियो बाटे, ई ठीक नाई खाई। और एका हम भूलब नाई, एकर बदला हम जरूर लेबे, चाहे आज ली, चाहे 10 साल बाद ली। सब भूल जात है, लेकिन हम कलुआ होई कलुआ, ई कलुआ भूले वाला नाई बाटे। नीक नाई किहो बाटे तू दूसर बियाह कई के, समझो? हमरे ऊपर बीतत बाटे, हम जानित बा कि हमरे सिनवा पे, हमरे दिला पे का बीतत बाटे, जवन तू दूसर बियाह कई लियो बाटे। हमहू जाने रहन कि अपने दादा का हम अकेल लड़िका होई, जवन मांगत तवन दिहे, लेकिन ना, तू दूसर बियाह कई लियो, अकेल लड़का का दुइ दुइ मेहरारू बाटिन। अरे हाँ, हाँ, सारे त लइ लिहे बदला हमसे, लइ लिहे बदला। आज तक तोका हम कब्बो बेटवा मनबे नाई किहन, उ तो हमें मजबूरी में बियाह करे के पड़ा इनसे, नाई तो तू कहाँ आउते हो और तू कहाँ बदला लेते हो हमसे। जाओ, जौन बदला तुम्हें लेक होई तू लइ लिहो। अरे देखत बाटे जी, देखत बाटे कौन मेर बोलत बाटे हरियऊ, हाई जवा धरे चियारी के आए बाटे देखावे कि हम बियाह कई के आए बाटे, बियाह कई के। एसे अच्छा तो तुम ना आई होते, कहूँ मर मराई गए होते तो ठीक रहते, सुकून तो रहते, ललिका उज्जर धोती पहिन लेती लाल छोड़ कहिया, लेकिन ई दिन तो हमें ना देखे के पड़ते कि जीते जी हमें अपने सौतन का मुँह देखे के पड़े। देखो तोहरे सबे, एक बात जान लियो, हम्मे सरापो टूटो ना, समझ गई बाटे, घर में हमार हिस्सा बाटे, और आए बाटी रहे, और दुअरिया छेक के खड़ी ना हुओ, नाई मारब खड़े उतान लात, जाबू बाहर आए, एक बात समझ लियो। और तहर गर्ज कहे, तो तू अपने दादा का चाहे अपने भाई का बलाई लियो, और चली जाओ अपने नैहरे, हमसे तहर कौनो नाता रिश्ता नाई बाटे, समझ गई बाटे। हे बप्पा, देख लियो, तू बहुत ज्यादा ढेर ना बोलो, और हमरे अम्मा का तो तू कुछ कहो ना, बियाह कई के लाए बाटे ना, तुम्हें आपन हिस्सा चाही तो तू रहो, आपन हिस्सा ले लियो, लेकिन आज के बाद अगर जो हमरे अम्मा के खिलाफ यक्को भी जुबान उखाड़ दिहो या निकाल दिहो, तो समझ लियो तहार खैर नाई होई। हम एका नाई जगह तू हमार बाप हो। अरे ससुर करठऊ, तू हम्मे धमकी देत बाटे, धमकी देत हो हम्मे? ससुर करिया करिया सारे कान कहाँ से पैदा होइ गए, तो हमार तो ना होस पक्का बाटे, ठीक बाटे? और हमार तहार रिश्ता नाता कुल ये खतम बाटे। और चिल्लाओ ना ढेर पटर पटर, ठीक है ना? भेटकुल्ला भरक बाटे हो, उठा के फेंकब जाए कहीं बहुनान गिरबो। और ठीक है, और तोहरे से एक बात समझ लियो हमार, जान पाए बाटे, चुपचाप हमें घर में जाए दियो, हमें रहाई दियो, ठीक बाटे? मेहरारू तब से हमार कब से बाहरे खड़ी बाटे, एका तोहरे लोग के ना देखात बाटे। देखो बनवारी, बहुत ज्यादा तू बोलत बाटे अब, ढेर ना बोलो, नहीं तो ठीक नहीं खाई तोहरे लिए, फायदेमंद नहीं होई, नुकसान होई तोहरे, नहीं हुमुक देबो हिला के तुरंत से, चपनी होई जाबो, जान पाए बाटे, और नहीं तो अब जाने रहो तू, तहर खैर ना रही, नहीं चुप हो जाओ अब, चुप मार कहिया। आपन भला चाहो अगर जो, तो चुपचाप मार के यहाँ से चला जाओ, और जौन इन्हें लेके आए बाटे नानी कहिया ना, कल कहिया, जौन करिया करिया पहने खड़ी बाटे, इन्हें जहाँ से लेके आए रहा, वहीं से लेके चला जाओ, और जहाँ से आए हो वहूँ चला जाओ, ठीक है? और घर में हिस्सा हसिया तो तू भूल जाओ, हिस्सा हसिया देब हम कलुआ का तहार और तोहरे मेहरारू का, जौन तू आपन समझ के गयो रहा और पराया बनाए दियो बाटे, ठीक है? चुपचाप चला जाओ, नहीं तो अब्बे बलाइब हम कल्लू के बप्पा के बड़के, ठीक बाटे? और वो नहीं निपटारा करिया कहिया, जब तुरिहे दो चार लाठी मुड़ो अब तोहरे ना, फाटी मुड़, खून गिरी भल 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 भल, तब सुधाबो तू। देखो भाभी, हम तहार देवर होई तो हमार भौजाई हो, तहार इज्जत करित बाटे, लेकिन अब बहुत ढेर होई गए बाटे, मुँहा से जद्द बद्द ना निकलवाओ, ठीक बाटे? मने हमार घरा में हिस्सा हसिया नाई बाटे, के हमार हिस्सा हसिया खाई ली हो, के खाई ली, केकरे इतनी बड़ी औकात बाटे, केकरे हिम्मत बाटे? अरे तै हमार इज्जत का करबे? और हमार इज्जत उज्जत तै ना कर, ठीक बाटे? तो दूसर बियाह कइके वैसे तो हमार धसाई दिए बाटे, हम कहूँ न मुँह देखावे लायक रह गए बाटे। जौन सबसे हम कहत फिरे रहन कि हमार देवरवा अस बाटे, हमार देवरवा अस बाटे, आज तो हमें धसाई दिए, कहूँ को ना छोड़े बाटे, ठीक बाटे? रुक, रुक, तोर मुँहतिया अब्बे हम बिगड़वाई बाटे। आवत होइहैं, आवत होई कलुआ के बड़के बप्पा। गए रहे बजारे, बजारे से लौटे होइहैं, पहुँचई वाला होइहैं घरे, तब बताई बाटे। जवन तू हियाँ नौटंकी काढ़े बाटे हो ना, आए कहिया देखावत हो, तब बताई बाटे तोहे हम। ए देखो भाभी, जवन बहुत ढेर टपर टपर बोलत बाटे हो ना, बोलो ना, हमार के कुछ कहे नाई पाई, ठीक बाटे? जीत बाटे अपने मर्जी से और रहित बाटे अपनी मर्जी से ना, बियाह करन बाटे अपने मर्जी से ना। हमार जोर जबरदस्ती लगाए तोरे सब बियाह कराए दियो रहा, यक्को चक्कर हमसे पूछबो कियो रहा कि कहो बनवारी बियाहवा करबो, यक्को चक्कर नाई पूछे आयो रहा क्यों। लेकिन तो हम तोहरे सबके बात रखे खत्ती कई लिहन ना, ठीक है, लेकिन आज हमें नाई पसंद आए, हम दूसर बियाह कई के आए गेन, तो तोहरे सबके छाती बाई काहे फाटे, काहे हमार हिस्सा हसिया खाबो? जवन तोहरे सब बहलाए फुसलाए के हम दोनों का अपने ओर कई लिए बाटे ना, सोचत हो कि इनन के बदौलत कई के अपन पूरा हिस्सा हम अपने नाव करवाई लेबै। ई बहुत बड़ा भूल बाटे तोहरे सबका, भूल जाओ उ चीज। हे, बहुत होई गए तहार बनवारी सनवारी, ठीक बाटे, हमहू तोहे आज से भूल गएन, ठीक है, घर से निकल जाओ, घर में हले नहीं देवे, नहीं अब्बे बलाई पुलिस से तोहरे ऊपर मुकदमा ठोकब हम, ठीक बाटे, नहीं चुपचाप घर से निकल जाओ, यक्को कहूँ भी एक फूटी कौड़ी ना देवे और यक्को सूत जमीन ना देब तोहे हम, ठीक है, घर में कहूँ रहे नहीं देवे, जान गए बाटे, चुपचाप मार का हमरे बड़की जिज्जी के कुछ कहो ना, उनके ऊपर अगर जबान हुमा दियो ना, तो जौन ये आए बाटी में सुखा, जौन बाटी ये करिया करिया पहने खड़ी बाटी, इनका नकिया हम काट लेवे और तहार जिभिया काट लेवे, ठीक बाटे। अरे कहो, कहो, तू कहत रहो कि अब्बे चलबो घरा, तो बढ़िया से सेवा सत्कार करिए हमरे भाभी। और हियाँ देखित बाटे बवाल ठाने बाटे तब से, यही खत्ती हमसे बियाह कियो रहा, बहलाए फुसलाए कहिया कि हमरे घरा वाले तुम्हें बहुत मनिहे, बहुत प्यार दिए, यह प्यार दियत बाटिन, घरा पहुँचते नौटंकी काट दिन तो हमार तो, हम तो रहबे तो हियाँ हमार जीना हराम हो जाई। ठीक बाटे, काव कह के हमसे बियाह कियो रहा तू? इतना देर होई गए, 2 घंटा आए होई गए घरे, लेकिन बाहर में खड़ी बाटे, के एक लोटा पानी नहीं पूछिन कि पतोहिया रे, पानी वानी पीबे, पियासी वासी बाटे, के बेगवा नहीं लिहिन पकड़िन, बताओ, हथवा में टांगे टांगे हमार हाथ पिराए लग बाटे। हमरे ललना, हमरे बबुआ तब से खड़ा बाटे, अन्ने के पूछिन नाहीं कि भैया हो का बा, कुछ खाबो पीबो, बताओ, यही मेर का सेवा सत्कार करिहे? काहे हम्मे बहम में राखे बनवारी, काहे बहम में राखे तू हम्मे? हमरे साथ बहुत बड़ा विश्वासघात किहो बाटे तू, हम कब्बो ना भूलबे। लेकिन अब का करी, तोहरे साथे बियाह कइ लिहे बाटे, मांगे हमरे सिंदूर भर दियो बाटे, सुखे दुखे तोहरे साथ हम्मे काटे के पड़ी। रुको, रुको, अउते होइहैं, अउते होइहैं कल्लू बड़कू बप्पा, तब तुम्हें बतावत है, जवन तू ई नौटंकी काढ़े हो, यहू बेचारी कहिया धोखा में फंसाइ लीन। बताओ रे ललकी, बताओ, एका धोखा में फंसा कैसे बियाह कइ लीस दहिजरा क पुतवा, बताओ। अरे हाँ, हाँ, तो बुलाओ ना, कहाँ बाटे? कौने कोने में छुपा बैठा बाटे? तोहरे पिछवा तो नाहीं लुकान बाटे, उनसे हम डराई थोड़ी ना बाटे। आवे जो देखित बाटे हमार काव कइ लेत बाटे वै। अरे का हो काका, खाली खाल नेतईपना में करत बाटे, गौवा गौवा में घूमत बाटे, कुछ जानी वानी उपाय बाटे कि गौवा में का हुअत बाटे, तोहरे कुछ पल्ले पड़त बाटे, ऐसे प्रधानी जीतबो तू? अरे का भय रे भैया, का भय? कौनो नया खबर बाटे गाँव में का? कौनो कांड वांड होइ गवा बाटे? अगर जो कौनो कुछ नया खबर हो, कांड वांड भय हो तो बताओ, हम चली यार वार सबसे पूछी कि का बात बाटे। अरे हाँ, हाँ भैया, हमहू सुन पाएन बाटे हो, दूरे दूर से सुन पाएन बाटे, लेकिन अब काव बताई कहाँ तक सही बाटे, कहाँ तक गलत बाटे, कुछ कह नाहीं पाइब, लेकिन तो सुनेन बाटे। तहीं बताओ रे भैया, तहीं बताओ, का भय, कौनो बात भय बाटे? अरे काका, अरे नेताजी, कौनो बात नाई भय बाटे, बहुत बड़ी बात भय बाटे, ठीक बाटे। अरे उ निरहुआ के जानत रहे हो, निरहुआ जवन सीना ताने चलत रहा कि हमार भयवा यस बाटे, हमार भयवा वस बाटे। अरे ओकर सारे करतूत सुनबो ई तो अपने माथे पहिया सर पटकबो, ठीक बाटे। उ दूसर बियाह कइ लिहिस हो, बम्बई से ना मेहरारू लइके आई बाटे, दूसर बियाह कइ लिहिस तब ना से ना घरा एकदम बवाल कटा ठना बाटे, एकदम से ना चौं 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 हुआ था, निरहू ससुर गए बाटे बजारे, बताओ। अरे, अरे, चुप रहा भयवा, चुप रहा, चुप रहा। वो देख निरहुआ आवत बाटे, अब्बा वही से पूछित बाटे। रुक जा, खाली खाल बहलाए फुसलाए के केस। अगर जो जानत होई तो बतइबे करी, और ना जानत होई तब तो आग बबूला होइ जाई एकदम से ना। अब्बा रुक जा, देखा करते हैं। काकी, तनी सा अगर चार ठो शुद्ध प्लस होते देते सा, मुँह कब्बे से नहीं तितान बाटे, लाओ खाई थोड़े कहिया तो थोड़े कहिया उसका सही हुए। अरे हे निरहू भैया, हे तनी सा हियाँ आओ हो, तुमसे एक ठो बात पूछे के रहा भैया, बहुत जरूरी बात बाटे। और अगर जानत होबो तो ठीक बा, ना जानत होबो तो ठीक बाटे, आओ लेकिन पूछे के रहा। का हो नेताजी, का बात बाटे? आज हमसे तोहार कौन काम लाग गए, बताओ, का बात बाटे? अरे भैया, यह सुनन बाटे कि तहार भैया बम्बई से ना घरे आइ गए बाटे और बियाह वाह कई के आए बाटे। ई का मैटर बाटे हो? 4 साल पहले तो ओकर बियाह होइ गए रहा, बराते चलन ना हम, अगुआ हम ही रहन। बताओ भैया, ई का मैटर बाटे? देखेन बाटे घरा तोहरे बवाल ठना बाटे, झगड़ा पे झगड़ा होत बाटे, खाली खाल बोलिए बोली क आवाज आवत बाटे। अरे यार नेताजी, का दिमाग खराब करे वाली बात करत बाटे हो? अबहीं हम घरे से ना आयन बाटे, कहूँ कुछ देखबे नहीं किहन, और तू कहत बाटे बियाह कई के आए बाटे। अरे भैया, अगर जो ना विश्वास होए तो जाए घर ही देख लियो, हो सके हम ही झूठ बोलत होई। अगर झूठ बोलत हो तो जौन सजा दे कोई दे दियो, अगर जो सच होई तो अपने आँखिन देख लेबो तू। सही कहत बाटे हो, हमें घर ही चले के चाही, देखे के चाही। अगर जो सरऊ बियाह हुआ कई के आए नहीं है तो मार लाठी, मार लाठी, तू डारा वही लागे मन है हम। हे, सुनो निरहू बप्पा, देखो, देखो कौन कारनामा कई के आए बाटे तोहरे निक्कू, जौन बहुत नीक रहे तोहरे लिए, देखो ई है। पहिला नंबर तो चुप रहो तू, कुछ बोली ना मटका तू, चुप रहो, हमें बोले दियो, हमें बतवा दे बताई। ई का हुए रे सारे, ई का हुए है? केसे पूछ के ते बियाह करे बाटे? तोर बियाह नहीं करे रहन रे, तोर मेहरारू रही एक ठू, ते केसे पूछ के बियाह करे बाटे? बताओ तो पहले हमें। केसे पूछ के काव किहन बाटे? हमार मन हम किहन, कहूँ तुमसे पूछे के जरूरत बाटे कि तुमसे पूछे आई हम? अब्बे सरऊ जबान लड़ाइबो ना, तो निकार लाठी 50 लाठी मारब, वही लागे अंगी भंगी हो जाबो 2 मिनट में। ठीक बाटे, बियाह के क्या बाटे, ये नौटंकी दिखावत बाटे हो, गाँव जवार वाले हंसत बाटे, चौराहे पे यहाँ पूछ ली हमसे आज नेता कि तहार भैया बियाह के क्या बाटे, कई के ससुर आयो नहीं, गाँव जवार में हल्ला हो जाए एकदम से ना। कवन इज्जत रही है सारे, कवन इज्जत रही है रे हमार? तो तोहरे इज्जत के हम ठेका लिए बाटी कि तहार इज्जत ढोत फिरी हम? तहार इज्जत गए तो हमार इज्जत तो नहीं गए। हमें दुनिया कुछ भी कहे, हमें कौनो फर्क नहीं पड़त बाटे। हम बियाह कई के आए बाटी, अपने मेहरारू के साथ फिराबे, ठीक बाटे? अरे कल्लू बप्पा, आए बाटे ये हिस्सा मांगे, एन्ने हिस्सा चाही, ठीक बाटे, एन्ने हिस्सा दे दो तनी सा तो। चुप मार के भाग के घर से चला जाओ, हिस्सा हसियत तो नाव तू ना लिहो, ठीक बाटे? कलुआ बाटे हमार बेटवा हो, हमार बेटवा बन के रही, और ललका बाटी हमार बहिन बन के रही है, घर ही रही है, तुहे कुछ ना मिली, एक फूटी कौड़ी ना देबे, एक सूत ना देबे तुहे हम। चुप मार के चला जाओ, जहाँ से आयो है ना वहीं चला जाओ। काहे के चला जाई, काहे के चला जाई? मने हम दुई भाई बाटी तो हमरो हिस्सा तो होत बाटे, हमें अपन हिस्सा चाही। अब मूड ना खराब करो, बहुत खोपड़ी हमार गरम होई के बाटे, ठीक बाटे, नहीं तो अब्बे उठाई ये लाठी तो लागब काटे तुहे अब्बे। अरे तो आओ ना, उठाओ लाठी, काव भौंकत बाटे खाली खाल कि लाठी उठाइब, लाठी उठाइब। अगर जो इतना एकदम मुँह तोहरे तो उठाओ लाठी, तू देखित बाटे कितना लाठी उठाओ वाला तू बना बाटे हो। लियो सरऊ, पाई गयो, यही बिना अघान नहीं हो तू। लियो, अब सुझावो तू, एकरे पहले ना सुझावो तू अब। अरे, अरे भैया हो, तू बहुत बड़ा गलती कइ दियो, हमें मार के, या बहुत बड़ा गलती कइ दियो, हमें मार के। अब तुम्हें हम छोड़ब नहीं, चाहे अब बदला ली, चाहे 2 दिन बाद बदला ली, अब तुम्हें छोड़ब नहीं। अरे नाही, नाही, तू यही बिना अघान रहे हो, अब पाई गयो ना, अब चुपचाप मार कहिया अपन रास्ता सुधारो और जहाँ से आए रहो वहीं चला जाओ। ये घर की ओर नजर उठा के ना ताक्यो, एक बात ध्यान रख लियो तू। अरे जेठ जी, बहुत बड़ा गलती कइ लियो तू हमरे बनवारी के मार के। एक बात जान लियो, हमार भाई बहुत बड़ा गुंडा है। अब हम जाब ओसे बताइब कि ऐसे ऐसे हमरे साथे कीन बाटे, अब मैं क्यों घर में ना ये दीन बाटे, ठीक बा? अरे कलूटो, बहुत ढेर ज्यादा तू बोलो ना, अपने बनवारी का लइके चुपचाप तू निकर लियो यहाँ से, यही में तहार भलाई बाटे, नहीं तो अब्बे तुहूँ काढ़ब। और तहार भाई केतनो बड़ा गुंडा हुए, हमें ओसे फर्क नहीं पड़त बाटे, ठीक है? जाओ, जेका बलाए के लावे क होई बलाए लायो, ठीक बा? जाओ। हम जाइत बा पुलिस के लगे, और वैसे ही जाबे, जैसे तू हम्मे मारे बाटे ना, ऐसे ही जाबे कि हमार हिस्सा ना दियत है और हिस्सा मांगेन, तो हम्मे मारिन बाटे, जाइत बा हम। जाओ तू पुलिस के लगे जाओ, चाहे पुलिस के लगे जाओ, आवे दियो पुलिस का, हम बताइत बा कि पहले हमसे बियाह करे रहे और फिर काहे बियाह करिन केहू और से। यह सुन के मारिन हमरे जेठ और नीक किहिन मारिन, कौनो गलती नाई किहिन। जाओ, आज के बाद तू हमरे लिए मर चुका हो, समझ गए हो? तो भैया बाबू बहनी, ये वीडियो बस एंटरटेनमेंट के पर्पस के लिए बनाया गया है और ये दूसरा पार्ट है। अगर जो वीडियो आप लोग को अच्छा लगा हो तो कमेंट करके बताइए और चैनल को सब्सक्राइब कर लीजिए ताकि हमको भी मोटिवेट मिले कि एक वीडियो और बनाएं। तो मिलते हैं एक अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।